से उधर घुमाती, किधर पहुंचाती? कब पहुंचती है, हमको हमारे रास्ते पे छोड़ती? ये बताती, ये हम इधर पहुंचती, कहाँ पहुंचती? अब तोके यहाँ छोड़ दे, अब तू अपने आप से जा। हमारे दोस्त का घर किधर होती? हमें का मालूम तोरे दोस्त के घर कहाँ है? उसका घर बताती, वो हरकपुर होती, उसका हरकपुर यहाँ से किधर, कितनी दूर होती? हरकपुर इधर जाने का। इधर जाती? हाँ, इधर जाती। तुम्हारा कितना पैसा होती? 10 डॉलर। 10 डॉलर? उधर से इतनी नजदीक में इतना पैसा होती? हाँ, हाँ, हमारे इधर 10 डॉलर होती। इंडिया में तो बहुत लूटती, हम अपने हिसाब से पैसा देती। 10,000 रुपये देती। 10,000 नहीं होती, 500 होती, 500 पकड़ती और हम चलती। 500 नहीं पकड़ती, 10,000 होती। अच्छा, 1000 पकड़ती, बकवास नहीं करती है, नहीं, हम इधर इंडिया पे कैश कर देती, तुमको उधर से पुलिस वाला पकड़ के ले जाती। हमारे यहाँ कम पैसा होती और तुम्हारे इतना ज्यादा पैसा कैसे होती? हरकपुर इधर पड़ती? इधर पड़ती। हम जाती? जाती। फिर तुमसे कभी नहीं मिलती? नहीं मिलती। तेरा बकचोद आ गया। अल्लाह हबीबी, हमारा जान बचती। हमारे पीछे न जाने कितने कुत्ते लगती, हमको देखने के बाद ऐसा लगती जैसे हम कहीं विदेश से आती। वैसे तो हम विदेश से जरूर आती, लेकिन हमारा दोस्त बताती कि हम तुमको लेने आती, अभी तक नहीं लेने आती भोसड़ी के। हमको कहती, तुम हमारे इंडिया में आओ, तुमको इधर उधर घुमाती, और हम इधर इंडिया में आती तो साला उसका गांड फट के चार हो जाती। इधर चलती, इधर कोई मिलती तो उससे पूछती। इंडिया में तो इतना सारा केक इधर इंडिया में होती और कोई नहीं खाती, इसको हम खाती। हमको बहुत ज्यादा भूख लगती, हम इसको खाती। तोहका इतना बढ़िया सेवा पानी तोहार करई था, कोयर छोल के आइब, नहवाई धोवाइब, लेकिन तू दूध कुल पिया लेबू बच्चे के। अगले बार हमें 4 लीटर दूध दुहू। अगर इतना केक हमारे यहाँ, बहुत ज्यादा भूख लगती। ए, ई गोबर है, ई का करबा? अरे, ये इंडिया का केक होती, मुझको पता होती, हम इसको खाती। गोबर नदिया गाड़ा जंगले से आई हो का ई? हमको बहुत ज्यादा भूख लगती। तुम्हारा इतना केक का जितना पैसा होती, तुम बताती, हम तुमको पूरा पैसा देती। भैंसी के लैट्रिन है, टट्टी। ये पीछे से निकलती? हाँ, पीछे से। छी, तभी कहती इतनी गंध कैसे मारती। तुम हमको अच्छी बताती, नहीं तो अभी हम किसको खा लेती। हम तुम्हारे ऊपर खुश होकर के हम इनाम देती, हम तुमको इनाम देती। ये 500 पकड़ती, हमारे दोस्त का घर बताती, हम तुमको 500 और देती। हमारे दोस्त का घर बताती। तोहार घर कहाँ, कहाँ से आवत हा? हमारे दोस्त का नाम गजोधर होती। हम दुबई से आती, वो हमको उधर बुलाती, हम उसके पास आती, हमारा गजोधर का घर बताती, हम उसके घर जाती। ऐसा चला जावा, घर देखात है, वही है। ये जो सामने वाला दिखती? हाँ, वही। वही घर उसका होती। हाँ। तुम इंडिया का इधर अच्छी औरत होती, हमारे इधर दुबई में अगर तुम चलती तो हम तुमको हीरोइन बनाती, मॉडल बनाती और तुम्हारा पिक्चर बनवाती, तुमको फेमस करा देती। हमारे साथ चलती दुबई? नहीं। नहीं चलती? नहीं। नहीं चलती, कोई बात नहीं। तुम अच्छा काम करती, 500 और लेती। हम इधर से जाती, अच्छा होता तुम बताती, नहीं तो केक समझ के हम इसको खा जाती। अरे यार, भोसड़िया वाले के पहुँचाइ देहे हो, तो उ आई गाँव घूमे हमार आवत रहा यार, का बताई सारे के, समझाई में ना आवत, फोनो सार ना लगाए सब कौधाई। हाँ, तै देखे है केकरे साथे रहा? पेलैया के? अरे सरवा, उहउ न जानत रहा होए त का करे, का करे छोड़े उ। चल ठीक, हम जात ही, देखी कहाँ मिलत है यार, का बताई सारे। हमको मिलती, अब वो हमको मिलती। हमारा दोस्त, तुम इधर किधर होती? अल्लाह हबीबी, हम तुमसे कितनी दूर मिलने को आती। अरे भोसड़ी वाले, कहाँ तक घूमत रहे? जब तक तुमको मैं बोलती, तुम वहाँ खड़ी रहती, तो मैं लेने आती ना, तुम काहे को चल देती? अच्छा, तुम भोसड़ी वाला बोलती, यानी कि हम, मतलब, तुम्हारा मित्र होती। हाँ, हाँ। तो तुम भी हमारा भोसड़ी वाला होती, तुम भी होती भोसड़ी वाला होती। हाँ, चुप, अच्छा। तुमको मैं जब बोलती कि उधर ही खड़ा रहती, मैं आती तब तुमको लेके आती, तो तुम कहाँ चली जाती? तुम्हारे इधर इंडिया में हम जब इधर आती तो हमको बोलती कि ये आदमी वाला गाड़ी होती, लेकिन हमको माल गाड़ी में भर देती, हम पूरा कचरा कचरा हो जाती। हमारा उधर मोबाइल चोरी कर लेती, तुम्हारे इधर इंडिया में जैसे स्टेशन पे उतरती, मोबाइल चोरी हो जाती। हम तुमको फोन लगाने के लिए ऐसे ऐसे मिलाती, जैसे कान के पास लगाती, वैसे कोई लेकर गायब हो जाती। यहाँ करऊ ऐसे होबई करत है, यहाँ ऐसे होत है। चल, चल, घर में बैठ। हम कब से पागल होती और तुम इतनी छोटी सी मकान में रहती। हमारे दुबई में तुम कितनी बड़ी मकान देखती, उधर चढ़ के तुम बादल को छू देती, पानी नहीं बरसती उधर बादल में, हम लोग ऐसे हाथ से खोद देती, बारिश होती। तुम उधर देखती दुबई में हमारे। चल सारे भौकाल जिन मार, चल आओ, चल घरे चली। ई मड़ई हवे, घरे चली। तुम्हारे लिए हम उधर से रसिया इंपोर्ट करवाती, इधर रसिया माल आती। आज सांझ को रसियन माल आती, लेकिन तुम पहले अपनी इंडियन माल दिखाती, अपना पूरा गाँव घुमाती, तो हम तुम्हारे लिए रसियन माल मंगवाती। गाँव घूमने? हम गाँव तुम्हारे घूमती, हम इधर तो घूमने के लिए आती। चल अच्छा, घुमाई देई तब चली घरे, आओ। ठीक है, तो हमको घुमाती। ई देखत है, ई कुल बगीचा हमार है। ये तुम्हारे होती? हाँ, ई कुल हमारा है पूरा, ई पूरा जितना जितना तुमको दिखती वो सब मेरी होती, मेरी। ये वाला पेड़ किसका होती? कुल हमारा ही है बे। ये किसका होती? हमारा ही। और ये किसका होती? ये हमारा ही है। अच्छा, तुम्हारा होती। हाँ, बहुत बड़ा आदमी है, जैसे तोरी के यहाँ सब बड़ा आदमी रहा, तो वैसे हम यहाँ बड़ा आदमी है, कुल हमारे जमीन है पूरी। तुम इधर का बिग मैन होती। हाँ, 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 हाँ। Big man. हाँ। हम अपने दुबई का बिग मैन होती। अच्छे। हमसे बड़ा बड़ा बिग मैन उधर होती, हाँ, हाँ। लेकिन हम और भी बिग। ई का देखत है? अल्लाह हबीबी। अल्हम्दुलिल्लाह इधर होती। मतलब? तुम्हारे इधर का ऊँट इतना छोटा होती, तुम लोग छोटा होती, तुम्हारे इधर का ऊँट भी छोटा होती। अरे तो तू सरऊ टावर ना है, इतना छोट होती। पहले ही जानते का हई? क्या होती? Mutton, mutton. ओ, बकरा होती। हाँ, हमारे उधर जैसे बकरा ईद पे कटती, हाँ। तो ये भी कटती। तू सब सरऊ घोड़ा खात है, तो कहाँ जनबई? घोड़ा खाती। हाँ। तुम्हारे इधर का जो जानवर हमारे इधर पार्सल होती, वो हम लोग उसको खाती। तो वही कुल तुम्हारे इधर घोड़ा जब खाबा तब का जनबे? बफेलो, बफेलो, भैंसा जो होता है, हाँ, हाँ। वो भी हम लोग खाती। अरे सरऊ छोड़ देता, उ कुल खाई खाई सारे गन्हात इतना सारे तनन। हमारी तारीफ करती? हाँ? हमारी तारीफ करती? हाँ, तोर तारीफ तुम तारीफ करती, तुम्हारा दोस्त होती, एक पकड़ती, तुम अच्छा होती। अब जैसे तू हमारा उधर तारीफ करती, हम तुमको पैसा देती, तारीफ यहाँ भी करती तो यहाँ भी पैसा देती। तब तो ये सारे भोसड़ी वाले इतने काहे देते हैं? और तारीफ करती? हाँ, हाँ। और तारीफ करती तो और तुम लेती। तब और दे थोड़ा से, इतने से का होए? ये लेती, ये भी लेती, अब बस करती, फिर तारीफ करती तो फिर लेती। तुम्हारे गाँव में ना और लोग को दिखाती हम सो, तुम्हारी औरत किधर होती? हाँ? तुम्हारी औरत किधर होती? का करबे? हम उसको मिलवाती, हमारा पहचान करवाती। हाँ? तुम हमारे औरत तो पहले गाँव घूम लेबे तब ना। हमारी बेगम से तुम मिलती तो हम तुम्हारी पहचान करवाती थी। हाँ, तो मिला रहे, ठीक है, पहले गाँव घूम ले तब चलब ना घरवा। गाँव घुमाती, हाँ। और जगह घुमाती। आओ। ये हमार घर है, देखिए। ये तुम्हारा मकान होती। हाँ, बैठ, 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 बैठ। हाँ, बैठ। ई कहत है तनी पानी लिया आई, बच्चों सारे खिलाई गए घूमे बिना तनी। अरे, तू हमारा फिर तारीफ करती। कहाँ से आई है? कहाँ से आई है? अरे, ई बहुत दूर से आई है भाई, पानी लियाओ तनी। गरियाब कहाँ तो तारीफ कर? दे तब पैसवा देबे। अच्छा, हमारी तारीफ करती। गरियाबू उतने पैसा देती। 1000 पकड़ती। सुजिया तनी पानी लियाओ, पानी। ये तुम्हारी बेगम होती? हाँ। तुम्हारी बेगम तुमसे अच्छी होती, तुमसे खूबसूरत होती। ये बताती, हाँ, तुम हमारे बेगम के साथ हाथ मिलाती बैठती, हम तुम्हारे बेगम के साथ हाथ मिलाती बैठती। यही सरऊ मारी है, तोहार है टोपी टोपा निकल जाए। मेहरारू बहुत खतरनाक यहाँ खोती ना। हमको मारती? हाँ। क्यों मारती? ऐसे ही मारी है। हाँ? क्यों मारती? हाथ ना मिलावती यहाँ के। अच्छा, इधर की औरतें संस्कारी होती। हाँ। तुम्हारी बेगम, ये कौन होती? ये माई है। मदर, मदर। हाँ, हाँ, मदर होती। हाँ। मदर को हमारा प्रणाम बोलती। हाँ। नमस्कार मैडम बोलती। चल ठीक है। ए, पनिया लेके आओ यार, पानी। तुम और पकड़ती, तुम्हारा दोस्त होती, हम जाते जाते सब तुमको ये दे के जाती। तब सारे का ऐसे दे दे, इकट्ठा ही दे दे का, जब दे ही का। ले लेती और। और ई कहत है ना, तै कि आज हम का बनवाई, मटन बनवाई, चिकन बनवाई, का खाबे? हमारे लिए तुम वो बनवाती, उधर कुत्ता का मांस होती, कुत्ता का मांस बनवाती, हम उसको बहुत चाव से खाती। यहाँ घोड़ा, भैंसा, कुत्ता ना मिले, यहाँ बहुत ज्यादा वो चिकन, मटन मिल सकता है, बस उससे ज्यादा नहीं। अरे वो होती, क्या बोलती तुम्हारे इधर, इधर क्या बोलती जो पानी में ऐसे ऐसे भागती? सांप? नहीं। अरे ये नहीं, ये जो भागती। मगरमच्छ? नहीं, वो नहीं। अरे, मगरमच्छ ही बनवाती, हम उसको भी खाती। मच्छी? हाँ, क्या उसको क्या तो वो बोलती? फिश, फिश। फिश, फिश बोलती। अच्छा। हाँ। ले पानी पियो। हम पानी नहीं पीती, हम पानी पी के जाती उधर, हमको साला मारती सब। उधर हम केक खाने जाती, उधर भी बिगड़ती, बोलती कि पीछे भैंस का लेटरिन होती। अरे सारे, ए, ये पैसा ले जा, काम बन गया। दे, ए, दे, माई, ए, तई चिकन खाबे, मटन खाबे, का बोल जल्दी। हमको इधर तुम्हारे जैसा, हमारे इधर बार होती, तुम्हारे इधर बार नहीं होती। उधर चलती दारू पीती, उधर लड़की के साथ अय्याशी करती। अय्याशी करे आई है? तो हम सोचती इंडिया में अय्याशी होती, तो इसलिए ऐसी करने आती। ऑर्केस्ट्रा वालन की यहाँ लिया चली का? हाँ हो, बार ना, बार जो जिसमें लेडीज नाचती। अरे, तुम्हारे इधर बार होती जिसमें हम लोग दारू पी करके लड़की के साथ ऐसे अय्याशी करती? पगला है का रे, का रे? अरे, हमको लड़की चाहती है, आज के लिए मुझको लड़की चाहती, इंडियन लड़की ऐसी अच्छी लगती है, उसके साथ मैं ये अय्याशी करती। ई का कहत है? वो लड़की के साथ अय्याशी करती, इधर कहाँ होती? अय्याशी करती और तू अरे, घास मार, भगा। एकरे संगे संगे पागल लड़का। तू लिया का यहाँ? अरे यार, आज ये का अरे, इसमें बुरा वाली कौन बात होती? लड़की हमारे साथ मिलती, हम उसका चुम्मा लेती, वो हमारा चुम्मा लेती। चुप रह, भाग, भाग ऐसे भाग। ये हमारे देश में ना हो, भाग जाओ यहाँ से। छोड़ा, ओकरे में तू हो जाबा, चला। अरे नहीं यार, तनका पहुँचा दी स्टेशन, खाली पहुँचा दी। पहुँचाउब ना, हल है, चला।